यार, हमरे अम्मी ना कल रात एक दिन मच्छर के भविष्य खराब कर दी थी। कैसे है? बताई ना, देखा, दुई मच्छर बतियात रहेन एक दूसरे से। एकवा कहत रहन ही कि हम डॉक्टर बनब, तो एकवा का कहेस, कहेस, "तू डॉक्टर बनब, हम इंजीनियर बनब।" और उतने में हमरे अम्मी का करी, लाइके मोटिन सुलगाइ दी। दोनों मर गए बेचारे। बहुत बुरा भवा उनके साथ है ना। हाँ, बेचारन कुछ ना कुछ बन जाते। कुछ ना कुछ बन लाइके सुलगाइ दी, दोनों मर गए। मर गए बेचारे। इतने दिन से हम की बात सोचत ही। का? का सूरज भी कौनो मेहरारू होते? सही कहा था। अगर सूरज कौनो मेहरारू होते, तो जौन इतना चमकत रहत, सबको ऐसे जलाए देत हैं। हाँ। अगर उनके मेहरारू होते, उनहू गर्मी निकाल देत ना। तो क्या कहा तो वही, उनहू मेहरारू होते, उनहू गर्मी निकाल देते। सही कहा था, जैसे मेहरारुअन मनइया की गर्मी निकाल देती हैं, हाँ। वैसे उनहू गर्मी निकाल उठते हैं। हाँ, तो उहे सोचती का सूरज कौनो मेहरारू होते, कौनो मेहरारू हो, सही कहा था, सही कहा था। यार बताई, रतिया के ना एक ही मच्छर बहुत परेशान बैठा रहन है। कैसे? वो, मतलब कि वो खूब ऐसे सोच, वैसे हाथ रख के ऐसे बैठा रहनी, तो वैसे हम कहे, "का बा, तू इतना परेशान काहे बाटे?" मच्छरों से कहत रहे? हाँ। अच्छा। तो मच्छरों पता है का कहेस? कहेस, "तोहरे सब की वजह से।" तोहरे वजह से? हाँ, कहेस, "तोहरे सब की इंसान की वजह से।" कह दे, हम सब तह का बिगाड़े ही? तो उहे हम पूछे हैं, तो मच्छर का जवाब देस, कहेस, "तोहरे सब की वजह से।" फिर कहा था, फिर हम कहे, कहा था कि जिस साबुदानी में साबुन रहा था, का बोल, चूहादानी में चूहा रहा था, तो कहेस, "मच्छरदानी में तू सब जने काहे रहा था?" मच्छरदानी में ओका रहे के चाही। कहेस, "मच्छरदानी हम से नहीं रही।" सही कहत रहन यार, वो सही तो कहत रहन ना। हाँ। उन्हें के इंसाफ मिले चाहिए। मिले के चाहिए। हाँ। सही कहत रहन, गजब, इतना छोट छोट मच्छर उन्हन सोच लेहेन। बताओ, इतना सोच रहे से, बताओ, वो इतना ऐसे बैठा रहन, जो ओसी पूछे तो इतना बड़ा बता लग गया। अब हम उसे नहीं कबो सोचे रहे। इतना उन्हन के दिमाग होत, बतावा। हमसे तो आज तक एका सोचे नहीं हम रहे। सब आजकल गदही गदवा रह गए। हाँ, कुछ सोचे नहीं रहे। बताओ, इतना बड़ा मच्छर, बतावा, एक मच्छर इंजीनियर सोच नहीं रहा, एक ही डॉक्टर सोच नहीं। अब वहीं के मनइन के देखा, कुछ ना सोचत है। कुछ ना सोचत है, उन्हन मच्छर होइके सोचत है, बतावा। मच्छर होइके सोचत है कि देश के भविष्य के बारे में। हम सब जने, हम सब भला कुछ हुए सोच ली, बहुत बड़ी बात है। हाँ, हम सब खेतन बारी छुट्टी मिल जाए तो वो कुछ और करे।